सभी दर्शकों का मनोज सुल्तानपुरी की तरफ से नमस्कार। आवा अब चली अवधी भाषा की तरफ और अवधी कविता की तरफ। हम आप सबके लिए एक अवधी कविता लाए ही, जेका हम सुनावे के चेष्टा करते ही। तो सुना जाए। अबकी चुनाव मा हम देखेन, अबकी चुनाव मा हम देखेन, बिन हत्था कै नल चलत रहा और डब डब बूड़त ग्राम सभा, बिन पानी क नाली बहत रहा। अबकी चुनाव मा हम देखेन, बिन हत्था कै नल चलत रहा, डब डब बूड़त ग्राम सभा, बिन पानी क नाली बहत रहा। बबुरी कै जंगल आपस मा कजरी कै गीत सुनाए रहिन। बरगद पाकड़ आपस मा एक दूसरे का गरियाए रहिन। बिजली कै खंभा सालन से बलखात रहा, लहरात रहा। ओह पै धोबिया कै कपड़ा पड़ा तारे पै खूब सुखात रहा। भैया, हम अपने गांव के सड़कन कै अब कैसे तुहसे बखान करी। देखै मा अजगर फेल बाय, नागिन बन के हम सैर करी। यानी हमरे प्रतिनिधि के द्वारा, आप सबके प्रतिनिधि के द्वारा इतना विकास एरिया मा, कस्बा मा, जिला मा भा बा कि जितना बखान करी जाए, उ सब कम है। तो दोस्त, ई अतिशयोक्त अलंकार से बुना दो चार छंद के लिखी कविता है और हमें संपूर्ण यकीन है कि आप यह पे गौर करिहैं और समझे के कोशिश करिहैं और अपनी अपनी ग्राम सभा मा, अपनी अपनी एरिया मा, कस्बा मा सब जनप्रतिनिधियन पे ध्यान देइहैं और उनके काम पे जरूर आप बारीकी से ध्यान देइहैं, ताकि और छंद और कविता बनाई जा सके और समाज मा परोसी जा सके। नमस्कार।